आज हम तोहार इंटरव्यू लेवइया ही है। इंटरव्यू? हाँ। लाई ले। ई जवन तू अपन गाय बान्ह्या दो ठे, हाँ। एक करिया, एक ललकी। हाँ। तो ओका काव खियावत है? कौने के? करिया नहीं बताई दे। करिया के घास खियाई थे। और ललकी के? वो घास खियाई थे। अच्छा, ई बताओ, उन्हन कहाँ बान्हत है? कौने के? ललकी के बताई दे। ललकी के तो बान्ही थे पेड़ के तरे। और करिया के? वो पेड़ के तरे बान्ही। अच्छा, ई बतावा। हाँ। उन्हन केथा से नहवावत है? कौने के? ललकी के बताई दे। ललकी के? हाँ। ओका शैम्पू पानी से नहवाई थे। और करिया के? ऊँक शैम्पू पानी से नहवाई थे। कहो, तू जब एक्के सामान दोनों के जवान है काम करत हा, तब काहे मुँह ललकी और करिया पूछत हा? यही नाते पूछत है ने, करिया ही हमार है। और ललकी? ललकी हमार है। तोहार इंटरव्यू लेहे ना, मारा हमार पूरा मूड खराब कर दिया तू। मूड काहे खराब होत? जब दिना भर एक्के न्यूज टीवी पे देखावत, हमार तो मूड ना खराब होत है। हाँ, यहन इंटरव्यू ले आई।